माई, ए माई। हाँ, बैठ। कब्बे तोहे हेरत रहे, कहाँ रहू? बेटा, घरा से एठे ना आई गए, हवा लगत है, एठे बैठ गए हम अपन। का थे, अबकी जौन प्रधान आई है, उनका बहुत चर्चा बा गाँव में। अरे बाप रे! हाँ, ये कहा था केका वोट दइ जाए, जौन सबेरे आए रहे नोन की जौन रतिये टाइम आए हैं। जौन संझवा के तोहन समोसवा खियावे दे कहत रहे। हाँ। उनकर बोल बाल बा कि जौन सबेर मारे उनकर बा? अब जेका तोहे अच्छा लागे ओका बतावे। अरे हम जौन पूछत हमें ओका बतावा। केकर बोल बाल ज्यादा बा? वोट उहे दइ जाए जे हमार साथ ज्यादा फायदा करे बस। तोहे एक बात बताई बचे, कि फायदा करत ना है, जब ले ओटिया न पाए रहे ना, तब ले फायदा कराए। उहे तो कहत है। हाँ, जब ओटिया, जब जीत जाए ना, हाँ, तो तोहे झकहू नहीं आए कि मरत है कि जियत है, का करत है। अच्छा। तो जेका दुनिया दे, उसे हमहू दे देबै ओका। अब वहाँ केहू के नाव जिन ले, अरे जेका सब दे, ओका हमहू दे देबै है। रोको भैया। भैया, तो हम बताए, जे हमार पेंशन लगवाए दे, हमारे के घर बनवाए दे, अच्छा, वही के हम वोट देबै है। जे ता घर बनवाए, उ त मजे प्रधान कहत है, नल गड़वा देता, घर ना तोरे घर दू चक्का खाली रख देब, सब कहत है नहीं छे। तो हम सब कहे तो कौन सुनत है? तब के पहले का कुछ लियाए होरे लगा, कुछ खर्चा पानी कर दे, यहाँ इतना लाख 50,000 ले ले, ओकर बाद जीते के बाद बनवाओ, कुछ करब। अच्छा। तब हम करब। अब हमार, अब भाई पेंशन हमार पहले लगवाई दई हैं। जीते के पहले, तो हम सब चार छह जने कह सुन के पेंशन, अब उनका वोट करवाई देबै। अच्छा। हाँ, तो यही बात बा तो भैया। केका देख भाई बतावे? अरे अबहीं जिन बतावा, अबहीं एक महीना टाइम बा ना। अब 2 महीना के टाइम बा अभी। तब का? भाई आओ गउँवा में गाड़ी जाब, डोला भिलब, गउँवा में से पूछा सबसे कि प्रधान कौन चुनबा? सबके इच्छा से ना देखबा, तोहे अपने इच्छा से देखबा। इच्छा देब, बाकी सबका भौगा टौगा देख लेब कि के कौने प्रधान के चुनत बाटे। अच्छा। तब देब, तब हमें जेके अच्छा लागो, हम दे देबै है। ठीक। बाकी जे हमें आगे से लिया खर्चा पानी कुछ देत तब। चला तब जात है। जा, जा खेल, अब हम, अब वहीं आवत है घरे, जा खेला। का बेटा? का कहत हऊ? का करी, हवा लेत है बैठ के। अरे, हम कहत है, चलन वही मुम्बा देवी उन्हों दर्शन किहे आई। अरे बेटवा, अब गाँव देश में शादी बियाह पर तो हम जाबे बम्बा देवी है। नाय समझत हऊ। हाँ। बम्बा देवी जाबू तो खर्चा लागे ने। हाँ। बात तो सही है। एक दिन जमाई तो पहले से रहू। हाँ। जा तू खर्चा लागत। अइसन हो, बहुत बढ़िया मौका बा। कैसा? चुनाव प्रधानी ला होइए बाटे। अच्छा। अरे चलबू त खुदे प्रधान बोला, इहे उठिए भी देखे। सही कहा। हाँ। सही चला, कहा। एक ही माथे खर्चवा बा, है ने? हाँ, तो हाँ। कह, एक जे बुलाए न, ओकर रहाई दे। एक जने बुलाए, कह, "भैया, हम पंजाब आए हैं, भाई साहब, रहाई दे।" हम ना पहुँच पाए। हाँ। इनके सब बहुत दौड़ावा कहे। तू ये पहिए ना से। हाँ। चला ठीक है, भले कहा था। वोट में बड़ी ताकत होत है। अरे भाई, वो कमाई बा। अरे आगे पीछे को नाचत रहत है ना वो। अरे जो नाचत, नचबे करत है, मन तनख्वाह मिलत है। पहले ना मिलत था। हाँ। बाकी अब हमारे नैहरवा एक जने बाटेन ना, पंडित हन ना, वो बतावत है, कहत है, अब मन तनख्वाह मिलत है। तब वो कितना मिलत हो, 10-12? अरे, वो बतावत हन, 50,000 रुपया महीना मिलत है। अरे, इतना का बताई, हमरा मना कहा लाइक प्रधान। ए, नहीं बेटवा, ऐसो इनके सबके होए है। अब देखा, ऐसो हमारे गाँव में 50,000 महीना? हाँ, ऐसो अरे बाप रे! का भाई, तब सब लड़ाई चाहत हैं, हमरा मना कहा तब। हाँ। लेकिन जाए तब की न लड़ा। नहीं, अब की जिन लड़ा। वो एक जने आ रहे हैं सजवा के ना, वो कहे हैं कि तोहें कॉलोनी बनवा दे, तोहें दुआर के न लगा, चार पीस के लगवा दे भाई। चला, कहा थे ने के एकदम देख ले। हाँ। सबको देख ले है। हाँ यार, बहुत जने के देख चुके भैया, बहुत अपनो बिरादरी में, दूसरो बिरादरी में, सब यह कह के गए हमके कि केहू हमार साथ दिहे सुनाई है। अरे। सोचत है ना, आवा हमरे गोड़े गिरई है। अरे बेटवा, हम गोड़े गिरे जाबे। अरे छोड़ा, जाए दे। हमरे इतना बिटिया बेटवा ऐसन प्रधान चाहे जवन खुदे आवे, घरे मिले, हाल चाल ले। अब हम देखा, ई कुल नहीं करी थे कि हम जाब केहू के घरे जाब, मस्का मार, "भैया, हमार अरे जाए, छोड़ा। भैया, हमार लगवाए दे।" ई काम हम थोड़ा करी। जब जेके गज होए, 20 वोट मार ले होए, तू आई दे करी। 20 वोट बहुत महत्व होता, हम सब जाए न देवे, उ साफ हो जाए। नहीं, इतनी एकता हो, 20 वोट बहुत होत है। 10, एक दुइये वोट में हार जीत होत है। हाँ, हाँ। चल, समझदार होइहन ना, जवन कहा था ना, अब यही 2 महीना रह बाटे, यही 2 महीना में तो रिश्तेदारी घूम जाए। चला, यहाँ टिकट निकलवाई ले। हाँ। चला, चली काल। अरे, वहाँ ना जाए के बा। अरे, बनारस चल। हाँ। बनारस के चला। चल दे। कुल और घर से बता दिया आसपास, सही हम जाते बम्बई, बम्बई। घरे के बा, ताला मारे के बा, अगले बगले बता के चल जाए। हाँ, फोन करी बता दिया जाए। हाँ। चल सही, तू तैयारी करा, काले निकल जाए। हाँ, काल सवेरे 5 बजे बस जाए। हाँ। जा। चली कुछ जा, जा, खेतवा तो देख ले हो पहले। गया, ओकर बाद कहते चले डमरुआ और ले आई मामा भैया का नाश्ता। आय हाय, अनारसा खाइहैं मामा। लेहे चली, बहुत दिन होइ गवा। अच्छा, अच्छा, जा, जा, ई खेतवा देख ले, जे बोए ओए बाटेन है। हम कहब बैठ जाए, उठ नहीं आए पाई जल्दी। सरिये हो जाए, ऊंचे खाले हम बैठी है। ऊंचे खाले ना अभी है, अब कैसी कहीं हम उठावा, हम उठ नहीं पाई। अच्छा, मनइयो रखे के पड़े। अरे, का कहूँ? अरे बाप रे बाप, हम ही सही है रे। गोड़वा ढाई देत हमार। अरे चल, हम तैयार हम जाते तन घूम के आवे। जा।